तरबुजवा खरीदे तो पूछा थे, 50 रुपये के तरबूजा, 15 रुपया किलो लेबो तो लाल है, मीठ है कि नाई है, लड़वा लहसुन करबो। अब वोटवा जब मांगे आवत है तो उनसे गड़िया मराए के नाई पूछ पावत हो, हमरे देश के लिए तू का करबो, हमरे बच्चे के शिक्षा के लिए का करबो, तू अस्पताल के लिए हमरे घर में बीमार भय का करबो, ये कोई सवाल नहीं कह सकत हो। हाँ यार, सही कहा। सही कहत हैं, वो बतिया सही। एक ठो तरबूजा 15 रुपया किलो लियत हो तो तमाम सवाल करत हो, और तो केहू राजा बनावत हो। बिरयानी छूट गई तो? तो बिरयानिया छोड़ो, अब तू लाइन पे आओ। तो अब आइंदा से वोट कैसे देबो? ये पचुआ सार कितना लड़चट्टा है। का भवा? देख, जब से कमलवा रहा ना, चाय बांटत रहा, झंडा लगा के वहीं पहुंच गए चाय पिए। हाँ। अभी का करिस, जब साइकिलिया वाला बिरयानी बांटे लाग, बस झंडवा बदल के जौन पचुआ सार बिरयानिया में चला गया, बताओ। वो सार बहुत बड़ा लड़चट्टा है। इतना हरामी लड़चट्टा सार कहूँ नहीं देखे न। बहुत बड़ा चूतिया सार। दलाली फार्म से भरे का। अब बताओ, झंडवा बदल लिस कौने हिसाब से? वो सारे को है काम होबे करे। लड़चट्टा दोनों ओर से सार, जौन के पाई, जो हर पेल के पाई, वो हर जाई। वह कमावा करो सारे का। हाँ, तो का सारे के बेटा ना, सारी मजे नहीं आवत। कनिया तो पेट भर गया बिरयानी खाए से, मजा आई गया। अरे बच्चा, अरे बच्चा। का हुआ रे? का हुआ? अरे साइकिल बिरयानी में तो चली, खा जाए। अरे तो ना जल्दी कम खत्म हो जाए। चलो, चलो, चलो। अरे, अरे, हाँ, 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 कहाँ बात, कहाँ बात? अरे, चल, हाँ, पैसा बांट, पैसा बांट। कलियो खाई ले, अगर आजो खाओ जी, पेटवा भर जी, कलियो पेटवा भर गया। अरे, कहाँ हो भाई? अरे, बिरयानी बड़ा साइकिल वाले। तू तो कमलवा में रहे हो। कमलवा में? हाँ। अरे, लंड बही रहो मर्दे। सार लड़चट्टा देखा तो अभी कमलवा में रहा, फिर चला गया बिरयानी खाए साइकिल। इधर उधर तो रहे हुआ। जैसे राजनीति है बदलना है, हाँ। नेतवे, वैसे तोरो बदल लिया तो। दलिद्रपन देखाइबो? दलिद्रपन? हाँ। ना जाओ, चाहे ना जाओ, हमरे घरे खावा, खाए दे, देखो कौन ना खाए दे। ए, हे, हे, तो दलिद्दर तो होइबे करे सारे। कहा तो चली। चल। चल बिरयानी खाओ रे भाई। इस साल ज्यादा बना था, सठाई गया ना। हाँ। जा जी। चल, हमारे यार, दलिद्दरवा लेके जाए, बेइज्जत आज करवा डाली। चलो, खाओ जो सरो ना। चल, हमारे तो साइकिल में बिरयानी करा पैबो ना, आलू बिरयानी हो रही है। चलो, बिरयानी खाए लाड़े। चल, बहुत चल, जल्दी बिरयानी चल। ओ, मगर भाई, तो का मारे पे बहुत बड़ा लटकता है। हाँ, वो एकदम मस्त है। चल। चल, बिरयानी खा। चलो, बिरयानी खा। कहाँ हो, कहाँ जात हो? भाई, कहाँ हो? चल, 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 चल। अरे, सुनबो बात, कहाँ जात हो? अरे, पैसा लगे। हमरे जाए बिरयानी खा। बिरयानी खा। 1 मिनट, हमार 5 मिनट बात सुन लियो, फिर बिरयानी। बकवास करता है। चल, बिरयानी खा। अच्छा, अच्छा, सुन लियो बतिया। सुन लियो। चलो बैठा जाए, बताई। कहाँ बैठा? अरे तोहरे का बिरयानी सब जने बोलो ना, सब जने एक एक जने बोलो। ये तो सारे लड़चट्टा ही करे थे, ये तो 50 रुपया चाहिए भैया। बैठो। फिर का लड़चट्टाई वाला फार्म है? 50 दिए, भले 50 तो ले। बैठो टेम्पो, ये अच्छा, यही सुनो, खड़ा हो जाओ। 50 दिए, का तू झांकत हो? लेकिन 10 मिनट हमार बतिया सुनाई पड़ी। 10 नहीं, 20 मिनट। ला। ठीक है, जाते चाह, वो, मने चाह पिए हैं, बिरयानी खाई हैं। अब हम 50 देत है तुहें, तू एका रखो, बात ऐसे मारो, ऐसे छुए ना। सुनो, ठीक है, बैठो, बात सुनो। कहाँ जात रहे हो? अब तोहरे बांट लिहो, सबका 50-50 दे दे, बात सुनो। भागत का है, बात सुने खातिर दिहे पैसा, भागे खातिर ना। ऐसे मारो तो नहीं के। पैसा लड़ो फिर ना। सबका दियो 50-50, नहीं, वही ना। तू पैसे, अपने हाथ में पैसा ले। सब लियो। सबका दियो, नहीं, सबका दियो। लेकिन बात पूरा सुने के पड़ी। 100 रुपया दे दे। हमारे 50-50 दे। मजा आई। अब अपने जेब में रखा, नंबर। कितना लो करा ले हम? नहीं। कहाँ जाते हो तुम? बिरयानी। ज्यादा ही बिरयानी खाए हुआ, बाटा तो सही के लिए आया, बहुत कुल चीज दिया था, इतना, इतना। बिरयानी घर आउन वाले कच्चे खाबो ही दुनिया, सुबह रोज जाके हग देबो। हाँ। हगबो कि नाहीं बिरयानी? वो तो यही लिखा है। तो बतिया हमार सुन लियो 10 मिनट, 50-50 दिहन, 50-50 के बिरयानी आवत है। हाँ। और जाबो चिल्लाबो, नारा लगाइबो, अब हम कोई बात बताई। वो सही है। तो वोटवा बिरयानी दियत हो कि चाय दियत हो? बिरयानी खाबो तो गोश्त खाबो, कुछ लोग दारू पिए हैं तो वोट दे दिए हैं। जैसे हमन के ना, जहाँ पड़ी जौन महंगा चीज खाए मिले, वही के हमरे दिया जाए। हाँ। हल्का में लेते का हमन का तो? जानत हो, ई सरकार बनत है, राजा बन जात है, तोहरन के 50-100 रुपये बिरयानी खवावत है, अपना राजा 5 साल के बन जात है। तो हमार बात सुनो, हाँ? हाँ। वोट मांगे आवे ना। अब्बे तुहें तरबूजा जाए खोए खरीदे, तो पहिले कहबो, "भाई, काट के दिखाओ।" भाई, सार बकवास करत है भाई, यार। अरे यार, सुन लियो, 50-50 दिए हन, तो सुन लियो। तरबूजा खरीदे जाबो। अब खतम हो जाई बिरयानियो। तरबूजा खरीदे जाबो, खरीदे हो कि जिंदगी में कि नहीं? नहीं। नहीं खरीदे हो, तो कुछ साइड हो। खरीदे काहे नहीं? तो ए, यहाँ रहो, तरबूजा खरीदे हो? बताओ। यार, झात पात पा है भाई, सुन ले सही है, सही है नटिया जी, सही है। हाँ, सही है। 50 रुपया दिहन सुनाई खातिर। कहीं लबलबान दे, आधा घंटा पकड़वा। तरबूजा खरीदे गए हो कब्बो मार्केट में? हम पहले बेचत रहे तरबूजवा। हाँ, तब बेचत रहे तो जे खरीदत रहा, वो पूछत रहा, लाल है, एका काट के देखाओ, मीठ है कि ना, ई कुल सवाल करत रहा। करत रहे। साले नहीं के, तरबूजा 10 रुपए खरीदत हो तो पूछत हो लाल है, मीठ है कि ना, या वोट जात हो मारे, तो नाहीं पूछत हो। बात सुनो यार। पैसा दे का? ना, ना, हम ना देबो, तोरे दियो तो। बतिया सुन लियो, बस 2 मिनट बचा है। 400 रुपये। तरबूजवा खरीदे गए हो? सही है, पैसवा देखिए। पैसवा ना देखो यार, ज्ञान के बात कर। सुन लियो। अब सुन लियो, कायदे से, बहुत ओवर एक्टिंग तोहरन के होइ गया, हाँ, अब बतिया सुनो। पैसवा रख ली। हाँ, गए तरबूजवा खरीदे तो पूछत है, 50 रुपए के तरबूजा, 15 रुपया किलो लेबो तो लाल है, मीठ है कि नाई है, लड़वा लहसुन करबो। अब वोटवा जब मांगे आवत है तो उनसे गड़िया मराए के नाई पूछ पावत हो, हमरे देश के लिए तू का करबो, हमरे बच्चे के शिक्षा के लिए का करबो, तू अस्पताल के लिए हमरे घर में के बीमार भए का करबो, ये कोई सवाल नहीं कह सकत हो। हाँ यार, सही कहा। सही कहत हैं, वो बतिया सही। एक ठो तरबूजा 15 रुपया किलो लियत हो तो तमाम सवाल करत हो, और केहू के राजा बनावत हो। बिरयानी छूट गई तो? तो बिरयानिया छोड़ो, अब लाइन पे आओ। तो अब आइंदा से वोट कैसे देबो? कैसे देबो, बताओ? के बाद वोट केका देबो? हाँ यार, सही कहा थे। चाह जे पियाई ओका देबो, बिरयानी। जे अच्छा करी, बस शिक्षा के लिए अच्छा, हॉस्पिटल के लिए, हॉस्पिटल के लिए, स्कूल के लिए, हाँ। कुल चीज, सड़क के लिए। हर चीज उनसे पूछे कि हमरे जो अच्छा करेगा, उसी को मिलेगा। शिक्षा के लिए तू का करबो हमरे बच्चन के, और हमरन के अस्पताल के लिए, और जैसे हर सुविधा के लिए, पेट्रोल पंप पे जाबो ना, तो वहीं संडास फ्री में कर सकत हो। अगर चोटाई गयो, छोट मोट एक्सीडेंट भय, सरकार के सुविधा हुए, तो दवाई तो वहाँ पर दवाई तुम्हें क्रोसिन मिल सकत है, पट्टी छोट मोट, हाँ, वहाँ पैसा नहीं ले हैं। तो इस कुल सरकार के नियम है, का जानकारी रख के वोट मारे। और चलो ठीक है, अपने हम ई नाहीं कहित है, नहीं दियो वोट, वन नहीं दियो, तोहरे हिसाब से सही कही, वन नहीं दियो। सलाम वालेकुम, चलो जाए। खाए चला जा। जाओ, अपने पैसे के बिरयानी खाओ, जौन दिए हैं, लेकिन खाओ भले, वोट वन नहीं दिहो, वोट पे ना दिहो। हाँ, जे अच्छा करी, वोट वन नहीं दिहो। जय हिंद, जय भारत। जय हिंद, जय।